बिल ला जल्दी जल्दी दीदी। अबे तेरी जगह चलाई क्या है? ए, आ गया ना यार। का भौजी? हे छोटू, कहाँ गए रहे? गए रहे बाजार भौजी। का लेहा? हे पियाज लेहे ही है सब्जी बरे, हम कहे नहीं पियाज आए बा। हाँ, लगते हैं हम। अरे, ए भौजी यार। ए भौजी। ई का बा हो? हमका का? अरे, हमहू घरा ले जाब कि नहीं? ले आई, ले जा तू। ये? अरे, खरीदे यहाँ, ले जा। खरीदे यहाँ। देखा था, ये बाबा जी फुल्लू पकड़ा है। अच्छा, हट जा। आवा, चली। रोज रोज रास्ता घेर के जब देखा तब। चला, काम होई गे। ए बहिनी यार, तुम अगुआ बिनत बिनत करी हो, दोना होई गे। चल तू बनवा जात लपसी और लहसुन टमाटर के चटनी, मजा आई यार। नहीं, ठीक रही, चला। हाँ। ये ठीक आवे के। चलते हम गारे ओरे, फिर घोरे ओरे, तो कुछ हाँ, हाँ, तैयार करा, सब तैयारी करा की। हाँ, चल। तै देख के चला, नहीं परेती नगर मिल गई तीनों ना, तो फिर आज सब्जी गायब हुई जाए। तै देखत रहा उन्हां का। वहाँ ये चटनी जुगाड़ हुई है, चला। हाँ हो। का भैया, झोरम का ले? झोरम कुछ नहीं ले, झोरम कुछ नहीं ले। अरे कहते देखी धनिया, तो। धनिया है तनिक कहता है चटनी भरे। ले। ओए, ये का? तोका कहे बचा के चला ना इनका सबका, चला, निकरा। हटा यहाँ। आवा, चल। चल। परेतीन जौनी है। आज हम लेहे उनके बरे खुदे, तो परेशान जिन बा। आज देखात नहीं। ए भौजी। क्या भैया? अरे आवा हो। अरे, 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 अरे। आवा ले आया ही कुछ। आवा। भैया, आज का लेहा भैया? आज झोलम कुछ ना लेहे, आज गिफ्ट ले आई तोहरे तीनों जनी बरे। का बा हो? या, देखा दिया, जवन दवाई या ना, हाँ। एका एक एक ढक्कन पी ले, फिर से जवान हो जाबू। का भैया? हाँ। छोटकऊ हम इनको पिया पहले। ले। ऐसे मुँह बाबा। ले भौजी, तू ले, तू ले। नीक रही ना? हाँ, हाँ। कहो काका, एमा जहर लिखा है यार। ई जहर तो हइये यार। ये तीनों जनी ना जिंदगी जहर कइ जाए हैं। अब आज पता चले। चलाओ, चली। चलाओ, चली।